मने तोहार खनवा वनवा तैयार वैयार भवा अबहीं कि नाहीं तैयार भा? पूड़ी होइगा, दाल होइगा, सब्जी होइगा, भात होइगा है, कुल चीज बन गवा है। यहै खिरिया चढ़ाए हिन, यहै खिरिया अबहीं बाकी है। बिना खिरिया के कलुआ के ना चली, वही मा जुटी हन। भल भा नहीं के, यही से तोहरे ऊपरा हमार रिस लागत है। कलुआ केर तुहें ख्याल है कि बिना खीर के ऊ ना खाई, और हमार तुहें ना याद है कि बिना रोटी के ना खइहैं। अब चली हम 2 घंटा बैठ के तोहरे रोटी के इंतजार करी। हे नायिका, वह कल्लुआ के तोहार कौन ईरखा? उ लड़का होए, अबहीं बचपना है वहके, तो वहके खातिर खिरियो न बनाई? और जवन तू रोटी खातिर चरचरात हो, अब्बे तोहरे खातिर चार ठो रोटियो सेंक देत है। आस जर जाए बहिनी, महामाई उठाए ले जाए। दादा, दुनिया के बूढ़ मनई रोटी खाए नाई पौती हैं, और एक ये है बहिनी, जवन इनके रोटिये बिगर नाई चलत है। लल्लान रहत हैं और ये रोटी खातिर करकच किहा हैं, आग लागे इनके दांते मा। अब देखो भैया बहिनी लोग, का आपो के मेहरारू खनवा मांगे पर चिल्लात ही एतना, अररात ही कि खाली हमरे मेहरारू चिल्लात ही एतना? अब देखो भैया बहिनी लोग, एतना कुल बनाए बनाए धरेन कि अब्बे हमरे हियाँ मरद अइहैं और खइहैं ई, और ये रोटी खातिर करकच मचाया है। मने बहिनी यहू मेर केहू हियाँ करकच न धरा है भला खाए पिए मा। हाँ भैया बहिनी लोग, पहिले ये हट्टा कट्टा कस सिलौटी के बट्टा अस रहे, अब ये झुराई के कांटा होइ गए हैं। हे नायिका, जब से हम इनके घर मा आयन है, तब से हम इनका ऐसे देखित है भैया। हाँ नायिका, पहिले हम तो हट्टा कट्टा तो रहबे किहन, चार छह जने का एक लगो उठाई के पटक देत रहन। बस करो, बस करो, जानित है जितना बड़े पहलवान हो तू, अपने बहादुरी के ज्यादा बखान न करो। भैया बहिनी लोग, जब गाँव मा चोर आए जाए, तो ये सबसे पहिले खटिया के तरे लुकाए जात हैं। और हमें कहत हैं, "जा रे, तनिक बहरवा देख ले, घर में तो नाहीं आवत हैं।" अरे, उ डेरात थोरे हन, उ तो हम जान बूझ के तुहें बहिरवा पठवत रहन कि केतनो बड़ा चोर डाकू आवा होई, तो तोहार अवजिए और शरीरिये देख के वह सब दूरिन से हाथ पाँव जोड़ के भाग लेहैं। काव कहो, काव कहो, अब काव कहो, कल्लू के बड़के बप्पा, तनी फिर से कहो तो। अब ई बात तोहार हमें तनको बर्दाश्त है नाई, तमन जान लेव तू। जो ज्यादा रिस लगवाए देबो, तो यहै बटुलिया बहाई के मार देब, तोहार मुड़वा अब्बे फाट जाई। अच्छा तू रहाई देव, नाई तो तू बतवाए बतवाए 2 घंटा लगाए देबो। हम बैठे जाइत है, बनाए देव खाए ले, तब जाई मोदी जी के चीता देखे। हाँ, तो बैठो, जब बनाइब तब खायो। हाँ तो ठीक है, हम बैठ गए हैं खाए खातिर। लाओ भैया, तब तक कुछ गनवे वनवा गाई। अब ई बात न हमसे होई, सुना ए मोर करेजा, जवन दिहले बाड़ू हमका मोबाइल आके ले जा। याद कर जइहा कंवार रहलू, पीवा से पहिले हमार रहलू, पीवा से पहिले हमार रहलू। अरे कल्लू के बड़के बप्पा, ई तू काव कहत हो? काव कहित है हम? हम तो गाना गाइत है। हाय रे दादा, मने तू गाना गावत हो कि कौनो भतार काटी का याद करत हो कि पीवा से पहिले हमार रहलू? अरे मटकऊ, तू झूठे रिसियात हो का? अब हम कौनो गनौ न गाई? ठीक है, तू रोजे गाना गावत हो, तो फिर आज हमहू गाना गाइत है। हम कुंवारे पे गलती तो कैले बानी, एक बेरी कि एक बेरी तो गंगा नहैले बानी, एक बेरी तो गंगा नहैले बानी। मने तू काव कहू कि कुंवारे मा एक बेर गलती कैले बानी कि गंगा नहैले बानी? काव कहू तू? पहिले तू बताऊ, उ कवन सार होए? पहिले जाए के वहकर हम हाथ गोड़ तूर देई, फिर वकरे बाद हम तुहे फूंक देई, और ई खाना वाना गवा भाड़ मा। तनी उधरे रहो, उधरे रहो कल्लू के बड़के बप्पा, हमरे ऊपरा ना चढ़े चले आऊ। काव कहत रहन? हमहू तो गनवे गावत रहन कि ओमा भूसा मेरवत रहन, गाना गावत रहन, और का करत रहन? मने तोहरे मुँहा से सच्चईवा निकर गा, तोहरे मुँहा से और का? अब तू बहाना करत हिउ कि हम गाना गावत रहन। अरे बड़की अम्मा, का बनावत हिउ तू? अतना महकत है ई। ई तो बिना खाना खाए महकिए से पेटवा भर जाई बड़की अम्मा। का रे कल्लुआ, तू हियाँ का करे आई गयो? तो मने हमार रिसिया तू लड़कवा पर का देखावत हौ? आय बड़के बप्पा, तू आपन मुँहा काहे सिकोरत बटोरत हौ? का कहि दिहिन ही तुहका बड़की अम्मा? काव कहिन है? काव कहिन? कह दिहिन तुहें बड़की अम्मा, तू जान नाई पायो का? भाग जाओ तू हियाँ से, नाई तुहें उठाई के पटक देब अब्बे। हे नायिका, आपन रिसिया तू लड़कवा पर काहे उतारत हो? बनत है, अब्बे परसे देत है, खाई लेव और जाओ जहाँ जाए क होए। खाना पानी तू बनाओ, तू खाओ, तोहार गाना सुन के हमार पेट भर गवा। अब तू जाओ कहूँ उछिंद होइ जाओ, और हम जाई थे परसपुर बाजार। आई बड़के बप्पा, अस कौन गाना बड़की अम्मा गाय दिहिन, जौने से तोहार पेटवा भर गवा बड़के बप्पा? अब्बे जो वह गनवा हमहू का सुनाई देतेउ, तो हमरो पेटवा भर जात, खनवा खाही न पड़ते। हमसे काव पूछत हौ? वही अपने बड़की अम्मा से पूछो। लाज शरम तो इनके है नहीं, और जवन बचबो किहिस है, तवन खूंटी पर टांग दिहिन ही। हम चली थे भैया परसपुर बाजार, अब ना जाबे हम चीता ऊता देखे, भर पायन। बड़की अम्मा, अस कौन गाना गाय दिहू कि बड़के बप्पा रिसियाए के घरा से चला गए? हम कौनो गाना वाना नाई गायन है रे कलुआ। वे तोहार बड़के बप्पा अब छठियान है, छठियान। बड़की अम्मा हो, जब बड़के बप्पा तुमसे झगड़ा करे लागे, तो तू वह गनवा गाय दिल करो। बस वही रिसियाए के घर छोड़ के भाग जावा करे। बस तू बच जा। हाँ सब भैया बहिनी लोग, ई वीडियो मा आप सबका कस लाग, कमेंट कइके, कमेंट लिख के जरूर बतायो। और अंकिता कार्टून कॉमेडी यूट्यूब चैनलवा का आप सब भैया बहिनी लोग लाइक कइ दिहो, शेयर कइ दिहो, बगल मा घंटी वाली बटनिया जरूर दबाई दिहो। और हाँ भैया बहिनी लोग, हमार नवा नवा वीडियो आप लोगन तक आसानी से पहुँच जावा करे, तो भैया बहिनी लोग अंकिता कार्टून कॉमेडी यूट्यूब चैनलवा का सब भैया बहिनी लोग सब्सक्राइब कइ दिहो, लाइक कइ दिहो, शेयर कइ दिहो, कमेंट कइ दिहो और बगल मा घंटी वाली बटनिया टन से दबाई दिहो, तौने से हमरे नवा नवा अवधी कॉमेडी गोंडा के बोली वीडियो मा के नोटिफिकेशन आप सब भैया बहिनी तक आसानी से पहुँच जावा करे। तो भैया बहिनी लोगन का हमार नमस्कार।